ए बरे बेगम, भगवान बिना बेऔलाद के रखें, ठीक है। समझ गया? मारी नाक कटाइ के रख दे यहाँ। जा, निकला तू जने। कुछ बाबू, कम कम तू समझा। हम सब समझे, समझ ले, हम सब समझ लीन, जा। सुनीलवा। हाँ अम्मी। के आई जात है सजा बजा? अरे उहे मंगलिए तो आ। कौन मंगल, वो जौन लइके भाग रहा का? हाँ। कहाँ जात है? बियाह कइलेन का? आए, बाप महतारी के मूड़ काट लिए, अबे जात यहाँ मुँह दिखावे। अरे अब का करबू, मंगल के बपो तो सथवे जात, हाँ। वह इनके तनिको हिया लाज हइये नाहीं, मूड़ काट ली बाप महतारी के। का जात यहाँ मुँह दिखावे। चला तू आपन काम करा, छोड़ा जाए। ला भैया, अम्मा हाथ धोए, पैर ओर छू ला, ठीक है? ठीक है बाबू। खबरदार, गोड़ ना धरा। का मम्मी? हम कई दिन जैसे करे वैसे जा, जा भोगत जा। हम जरूरत नहीं न घरे आवे का। कहाँ जाई? ना, जहाँ मर्जी कहे तहाँ जा, ओसे हमसे मतलब ना बात है। हम गोड़ धरे बरे ना मखानी है, अब हमार गोड़ धरा तू दू जने। जा। बतावा, कैसे कीन जाए? समझ में ना आवत है। का भा? अम्मी बिगड़ गई हैं बाबू। अरे बिगड़े जा, 2 मिनट में भाई ठंडा जाइए, परेशान जिन हो, जा घरे आवा, आवा। चलो बाबू। खबरदार, घरे मिले के नहीं ना। बाबू कहे न अम्मी। बाबू तोहरा गाँव है। जा बाबू का बोला के लावा। नहीं, इज्जत ले लेत गा, ना काट लेत गा। घरे मिले बारे मखान है बाबू, वो बहुत बना है। का वाह, बार बार, बार बार लगाए यहाँ बिना काम का। कतौ मुँह देखावा लायक ही? अरे, ओका लइके आए हैं ये घर ले में। हो गया, मान ले, लड़कियां हैं, लड़के ही कह गए तो का करिए? नहीं तो वैसे ना होए, बुलावन के बाप महतारी का हुए फैसला होए, फिर हिलिया घरे। अरे, चला ठीक है, बुला लीन जाए आने दिन का। बुलावा भाई। ये लगते बुलावे के। हाँ, यही लगते बुलाओ, हम नहीं हिले देब घरे में। हम कतई नहीं, हम बंदा हिले ना देब घरे में। अब बतावा। का बाबू, तहा ना चलते का? हमार का चले, जब तू सबे चले देबे तब चले कि अपने चले? क्या बा, हमार चलत तो बा, तू सब तो ऐसे काम कइ के आया कि हमार चले लाए रहिन न गए। कहा था चला, हम सब संभाल लेबे। हाँ, का संभाल लेबे? हियाँ तक तो लिया, इतना कम संभाले अबे। हैं, पहुँचाए तो दिन तो का अब आगे, उनहु कुछ उनके अधिकार बा, संभारे सो देखे वाले कि हमरे सब रहे। एक आखी मड़हिन का तो दे। हाँ, मड़ही दे दे, कहाँ है मड़हिया, कैठी है? जो ना, एका बाप छवाए, हमारा याद आई गया। जानता बेटवा, चला, ओ घर के मलकिन पुरखिन यही ऐसा ना बा कि बिना मलकिन के बा। उनहु के मान सम्मान घरे में बा, जितना हमार बा, उसे उनके कम ना है ना, समझत हा? चला बैठा, अब इनके बाबू को बुलाए देत ही, जो उनका यह जिद है कि बिना फैसला भए ना घरे में जाए देंगे, फैसलो हो जाए, ठीक ना रहे? हाँ। चला आवा, आवा। हेलो। हेलो, हाँ संग्राम भैया। हाँ भैया, बोला। हाँ, मोतीलाल बोलते हैं। हाँ, हाँ, बोला। हाँ, और भले, हाँ, ठीक ठाक है? एकदम बढ़िया है। हाँ, करता है। ये थोड़ के ईंटा ऊंटा रहन, ये चटिया दी, हम कहे मार भावा रहन है मोर हमर। का दे, 10 मिनट पहले चला उचा घर के। का बा, पता लाग कुछ का? अरे, जब ऊपर पता कैसे ना लागे, तबे तो बुलावत ही। अच्छा, पता लाग गया, चला ठीक है, हम आवत ही। हाँ, ठीक है, आवा। चला ठीक है, 10 मिनट में आ जात ही। आवा। ठीक। देखा, जौन करतिया तू ठीक ना करतिया। आपन औलाद है, मान ला गलती कइ गया, हाँ। हम कुछ ना जाने, तो इनका घर में रहे न देब अपने, हम और कुछ ना जाने, तो जहाँ मर्जी कहे तहाँ जाए, जैसे अपने मन का करे, हम वैसे जाए, जहाँ मन। आखिर कहाँ जइहें? चाहे जहाँ जाए। अब मान ला गलती कइ रहे हैं, ठीक है, कौनो बात नहीं, लेकिन भाई कुछ तुहू समझा करा ना रचिए। हम कुछ ना समझब, जैसे हमारे साथे के यहाँ, काहे बरे जौन आटे ना लाग अपन कहीं हम कतौ मुँह देखावे लायक यही। अरे तो ठीक है, अब का करबू, आपन है ना, आपन खून अपने के प्यारा होत है। ना, जय राम भैया। जय राम भैया, जय राम। आवा, कैसे पंचायत बैठी, आओ। बैठा, अरे, नहीं, नहीं। अरे, आवा। और अरे, चला, ठीक है। और फिर बतावा। पंचायत का अब आए हा, अब बतावे का होए, सब ही खुदे जान लेबे। यहाँ आए बाटी, आ इनका लियाइ के आपन जा। हम काहे दूसरे के लियाइ जाई, के आई? तोहरन तो वही भगना वही। ये हरामजादी या? हाँ। अरे हमरे बरे वही दिन मर गए। जौन दिन गलत काम किस वही दिन से हम जान ला हमरे बरे मर चुकी आई। और कहो तू फोन किया तो हमका नहीं बता पाया, नहीं का करे हम आज नहीं। नहीं तो जब फोनवा कह रहे तब ना इस बात भय रही है ना। हाँ। ये तो सब आइ गए, तब इनका कहाँ भैया दे बताओ। भैया वा चाहे जिन भाई, हमरे बरे मर गया है भैया। हम कुछ जानी तो इतना, तू जा जौन मन कहता उन करा, अब इसे हमसे मतलब नहीं बा, समझ गया कि नहीं? मारे यहाँ जान कंटाल ले हैं, ए बरे भगवान बिन बेऔलाद का रखें, ठीक है, समझ गया? मारी नाक कटाए के रख दे हैं यहाँ, समझ गया ना? जाए जगह दे। तू वापस समझा, हम नहीं जाए भैया, जय राम। जा ठीक है, हम तो समझबे करब, हम आए हैं, कहाँ हम भैया दे। तो का कहा था तू? का कही? का कही, जौन तू कहा उहे कही। जहाँ मर्जी कहा तहाँ ले जा रखा, हमसे इनसे मतलब ना है बाटे। अरे तो का भा, आपन लड़किया है ना, अभी यहीं रही है तो घर में पक्का में रहा जाता। हम अपने पक्के घर में ना रह दे भाई, हम कॉलोनी पाए रहे, हम अपने उधर बनवाए हैं, हम वहाँ रहे ना दे, जहाँ तू बनाए हो, हम रहे, घर दुआर वहीं ले जाके रखा। ऐसा करा भैया, वहीं मड़हियो जौन वहाँ दिखाती है, देखा, तो दुनो जने चला वहीं आपन इंतजाम करा, पहले बैठे क ठान लिया, फिर ओकरे बाद गोड़ फैलौबे, फिर रहा जतन होइ जाए, इनका ऐसे बरबरा जाए, इनका सब दिन ये दिमाग के हर दिन मसला चढ़ा रहा है। अरे भाई, यहाँ लौट के कम से कम ही संतुष्ट हो जा। का हो बहिनी, बतावा, ये अबे हमारी इज्जत रखे हैं, मारे हैं, नाक कटाए ले हैं, कुल सारी दुनिया में। कटाए है ये, का करू? भैया दे, रह दे। तो हम अपने में न रह दे, जहाँ वो बनाए हो बहिन, वहीं ले जाए, इनका रखा जाए। का करू, अब सब नालायक कही जाती। हाँ, तो वह तो हम कहत है भाई, चला जाए, जा, घर के बात किया। हाँ। हाँ, हम अपने घर में तो न रह दे। ले भैया, ये न रह जाइए। जा तो भैया। चला फिर तू अपन देखा भाड़ा और का बताई। चला, चला बाबू का। हाँ, जा, जा। चला, घरा तो रहा देती हैं, कतो रहा दे। अरे भाई, का करबू, जा, जा। कितना बदबू मारत है। का जनी कैसे बदबू, हाँ, इनके घर दुआर कुल गंधात है। का जनी कबो सफाई उफाई करत ही नाहीं। अम्मी। का बा? बाबू के मड़ही वाला एक मेहरारू के रहनु? आए तोहरे भौजी है यहाँ आए हैं। भौजी? और का? अरे अबे हम गए गेंदा खेले, अभी आके देखत है भौजी आ गई। आए सबेरवा लेके आए हैं। भैया लाए हैं? और का? बियाहवा कब करे हैं? अब का जानी कहाँ बियाहवा गवनवा कइले हैं, लइके तो आए हैं दुआरवा दबाए, तो हमहू देखे हैं। बता देते तो का, अपने के हिस्सा उस्सा देब ना उनका। हम खुदे ना हिले दिन उनका घरे में। भले करू खेत दिया किनारे। हाँ, हम कहे हम घरे में रहे ना दे। बाबू का बहन? बाबू तोहरे लायक लुसरी लगाए हैं वही। ए, उन्हीं यादव करे ना, ना? हाँ, उन्हीं चढ़ाए हैं, उन्हीं से जा पूछा। हाँ, बात। अच्छा कहते अम्मी? हाँ भाई। वो भौजी के मुँह ना देखे आ तू? उहे संतरमो के बिटिया तो वह नचुअनी। ए, वो जो का नकिया भातरान है? हाँ। एने वो सरऊ उनका ललान रहन, बताए होते इनका तमाम लड़के लेके चलाई। अरे, जब यह उनका जनान हो तो कहें नकिए करते ना। और क्यों ना मिला इनका? और क्यों ना मिला? क्या वाला ये बैठा गए हैं, देखा। बता देते हैं अम्मी, हम उनका अपने कहीं हिस्सा उस्सा देब ना, समझाए दू बाबू का। का बात, कुछ कहें का तो का? हाँ, काहे ना कहिए कुछ क्यों? जानता हो इसे घर में हिले ना पाए, बेजुए उबे भए, तू छोड़ छोड़ उड़त हा। मड़इयो में ना जाए पावत गया तो बाबू के? हम तहा इंतजार करत रहे, जौन तहा अता पता ना है ना। कहे रहे हमका ब्यूटी पार्लर ले जाए के ना? ब्यूटी पार्लर जो रहा, हम अंदरी मंदिर में सब नेक नेचू दे दे, पैसे ना आए तो हमरे। जब तोहरे पैसा ना रहन त का करे बियाह करे हा तू? अरे त का हुआं लिया के तुरंते पैसवा चबाबू तू? पैसवा ना चबावे, जौन कही तौन लाई के दे, फिर जहाँ कही तहाँ लाई के चला। अरे तब दो चार दिन कमा धमा दे, अबे तो तोहरन पीछे भागत रहे कुल। हम ना जानित, हमका पैसा चाही, सार सामान ले का है, हमका ब्यूटी पार्लर जाए का है। अरे त का हियाँ हम कमा के धई गया है, अम्मी देखत गया घरे में नहीं हिले देते हैं, बाबू कहाँ से लाके दें? वो तो बहुत कहत रहा कि जौन आटे, अरे आवा तोहका हम पैसा से भांट देबे, जौन पहिनबू तौन पहिनाउब, जौन खाबू तौन खियाउब। अब का भा? तू हो तो पहले वैसे ना बतलात रहू, जिस तरह वही बतलात बाटू। हम ना जानित, हमका सब चीज चाही बस। कब लाई चलता है? मैं एको दिन ना बीती है, हमारे यहाँ नक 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 कहीं बहा देती है। नक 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 नक। अरे तो पैसा उसा जुगाड़ हो चलत ही ना। ऐसे ना से ते मेहरारू जौन आटे होई जाती। खर्चा लागत है। तोका जब खर्चा ना करे के रहन, तो का करे हमसे बियाहवे करे हा? अरे, एक आध दुइ दिन तो बीते देहो तू कम से कम। एक आध दुइ दिन बीते देई। चला, हम जुगाड़ करत ही। अच्छा, कचकचा जिन, चला घरे में, जात ना जनवावा बहिनी। जात ना जनवाई, अबे हमहिन जाता जनवावत ही। फिर उहे कहत ही, चार मनई सुनिहे का कहिहे, अबे एको दुइ दिन आए ना भा, तोका तो बस का जनी कैसत बाटू तू, समझ में तोरे तो आवत नहीं। चला ठीक है, हम संझा ता इंतजार करब बस, ओकरे बाद हम इंतजार ना कर पाउब। चला ठीक है। अब मजा आया है। अब दहिजरू क नाती मेहरारू बिना दुबरा रहने, अब मजा आए बा। देखा, अब दु चार रोज, एक दिन के आई हाल ये है, दु चार रोज और बीते तो फूंक दे घर वाल जाए। अपन नानी बिना पगला रहन, भगवती ग्याड़ू बौरा रहन है। अब मजा आए। बाबू। का बा? का कहे? हाँ। कुछ पैसा जरूरत रहन। पैसा का है? का करबा पैसा? वही बहुत तेज बुखार उखार है, तबीयत खराब है ओके। के का है? अरे वही का है। अरे वही के का? तोरी दुल्हनिया का है? हाँ। तेज काहे नहीं बतावता, वही वही करते हैं। का अब कही और का, का कही अपने मेहररुआ पे? और का मेहररुआ न हो तो है अब? अरे मेहररुआ चाहे कुछ होए, मतलब तू चाहे एका कहा शर्मात है और जौन क्या है ओका नहीं शर्माना है। अब वो भाई ना, अब कमाए लागे तो फिर पूर होए भाई। चल ठीक है, चल हम देखत ही। नहीं देखे खोजिन जा। काहे का? देखे का, अगर जावे हमका पैसा दे दे, हम दवाई ला दे। आखिर हम देख तो लेई, का दिक्कतिया बा? हम कहते का देखे, तू देखे खोजिन जा, तू पैसा दे दे बस। हम पैसा के पेड़ ना होई, चल हम पहले देख ले तो पैसा दे। जिन जा देखा भाई, तू कहाँ भाई, तोका देखाए कि हमरे बुखार भा है? नहीं, हम मानब ना, चल पहले देखब, ओकरे बुखार होए, जुड़ी होए, जौन होए, चाहे जितना रुपया लगे उतना खर्चा कर ले, लेकिन अब आँखी देख ले बस। फालतू परेशान, 500 दे दे, तू जिन जा, हम कहत ही। 500 इसे पेड़े मिला के धरे है, जौन दे देई। अरे तब ले जाते, जाँच वाँच करा के ले दवाई ना। अरे तो जाँच कराओ बस, चला हम देख लेते हैं, जाँचो के पैसा दे ले, लेकिन अब तो विश्वास खत्म हो गया, तो चला, चल हम चलते ही, चला। दे दे पैसवा। अरे चलबे। अरे तुमका कहा था चलबे कि ना चलबे? चला। आवा। आवा, कहाँ बा? देखी, कैसे तबीयत है? बुलावा। कहाँ गऊ? का भा, पैसवा जोड़ा भा? पैसवा ना देता है। क्या देता है? बाबू से मांगत रहे, देते ना ने। तू तो कहत रहा तबीयत खराब रही। वही बारे मांगत रही, पूछ ले। तबीयत खराब है इनके, इनके शकल देखा पहले, तबीयत खराब है। सबसे ज्यादा तोहार तबीयत खराब है, सबसे ज्यादा तोहार तबीयत खराब है। बाबू, मतलब, कुछ सामान खरीदे के रहन इनके यहाँ ना है। कौन सामान खरीदबे तू? अरे, ये पहले तबीयत उबियत हमार ना खराब है, हमका ब्यूटी पार्लर जाए के है। ब्यूटी पार्लर बिना पैसा मांगता है, हैं? अरे, खाए के ओकर जरूरत है पूर करे, खाए कुछ नहीं, नहाए के पहले, नहाए के पहले, हैं? अरे, वो गेमर बाबा, झूठ ना बोल सकत क्या तनी के? का वो झूठ बोली है, का तू बोलबे? अबे झूठ बोलबे? का हम जानता है तू कहा बाबू से पैसा मांगे, तू तो कहा जाता ही जुगाड़ करा, ये बाबू से जुगाड़ करता है। अरे तो पेड़े में ना हिलावे गए, घर ही में मांगब। झूठ बोल बोल के, झूठ बोल बोल के पूरा हमारा नाक कटा लिया। और यह कारण आज जौन तू मड़ई में पड़ा है। अब हम का करबे करी ना, हम खुदे तोका छोड़ के चली जाई। तब हमारे बाबू को देखा था, हमका न जिए देइहैं। ले। तोरा साथे भाग के जौन बियाह कई। हाँ। हम कहते बाबू सुना। हाँ। दवाई एक देबे करते पैसो, वैसे दे दे 500 रुपये। कौनी दवाई देब हम? अरे मान एक पैसा न देब। तबे तोहार अम्मा बिगड़ी है, तबे तोहरे सबको, अब हमका उनसे पैसा मांगे खोए, हमका पैसा लेके बांध के टारत ही। और जानता है उनका मूड खराब भा है। देख लिया बाबू, अम्मा कमा कमा दे, अम्मा से मांगत। हाँ, अब तू कमाई दे इनका दोनों, तू इनसे मांगा, ये सहूर सिखवे आया है? हाँ, हमका बहने कमा ला के एक दिन में, अब कल से कमाबे, पकड़ कल परसों से। हाँ, कमा ले यार तू, ये सहूर रहे तो कमा ले। हाँ। अम्मा चला देवा। जा मांग लिया, हमरे बस का ना है ना। हम जाते ही, तू जाना, अम्मा जाना है। चलो ठीक है, जाते। अम्मी हो। का बा? बाबू कहे हमका मतलब पैसा दे दे, कुछ लावे क्या सामान वामान। बाबू कहे, बाबू कमा के दे हैं का? कहन जा अम्मी से ले ले 500 रुपया। बोला उनका, ए अमित के बाबू, यहाँ बताओ। का उनका बोलावत है, तू दे दे पैसवा बस। का भा? का उनका पैसा पठाए हा? देहे हा कमाई के? हम केस पठाए है अपनी माँ? यूं झूठ बोले आई गया तू, हैं? यूं झूठ बोलत हा? तू ही तो कहा था भाई जा अम्मी से का कहे हम? कहा तब वो हाँ? अपने हम हिन कहत ही, हम हिन कहत ही, हैं? जौन हो सब हमारे ऊपर है। जब से आया मारा नरक कइ दिया, तू एको दिन नहीं बीता बे। अबे का बा, अबे और भोगिए, देखत रहा ऐसे अपने मन का करे यहाँ देखे, ऐसे अबे तो बाबा ही नहीं हाल यह है तो वो का जाने का करे उ। अरे अब का बताई हम, इनका हम लिया आए पछताई के जान ले। हम का दे लिया क्या, दो चार दिन संभारा, ओकरे बाद फिर हम आपन व्यवस्था करब। जब से तू पैदा भया तब से संभारा, संभारा, तब तू अब संभर नहीं सकते, ये जान ले। कुछ ना, इनका इनका सीधे घर से बहिया दे बस। बस। इनका दूजे के नौटंकी रोज रोज का हम काल सुनत रहे, जैसे जैसे बोलत रही। हाँ, हाँ। इनका। सुने होबू भाई, हम तो ज्यादा ध्यान नहीं देत, हम कहित का फालतू बात करी। अरे तो तू बहरे रहे, हम तो दुआर में रहे हैं, हम तो देखत रहे, सुनत रहे हैं, मार काय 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 इनका, हम कहे कि अब मजा आए बा, देखा। हाँ, है ना, वो आई गई। का भा? का भा? पैसवा भी मांगे आ रहे, देत ना। पैसा मांगे आया, कमाई दे यहाँ हमका। अरे तो महीना 15 दिन तो सब चीज खर्चा लगबे करे, मान ले। उहे तो कहा दे। जगह दे यहाँ तो। हियाँ खर्चा पानी ना मिले, जहाँ आए है वहीं जाए के रहा, ना अपन निकलत जा घर से। जहाँ मर्जी का तहाँ जा, जा। हमरा सब खर्चा पानी नहीं बा। नाक कटाए लेत गए, अबे आए है हियाँ खर्चा मांगब, खर्चा दे दे है। कतो वही समाज में मुँह देखावे लायक है? बतावा। हम कहा थे, मैं अपने घरे में तो आए, कतो बहरे का ना आए ही। तो हम खर्चा दे के ना जिम्मेदारी ले। तो जब करे लागत नहीं पूछा कि हाँ, मैं ऐसा करत है, जौन आटे, हमका दिहु खर्चा। अरे, अब हो जाए, 2-4-6 दिन बाद हो जाए, अब तनी मत बुता। तू घर से निकल बस। जा। हम खर्चा पानी ना दे। हमहू कहा बिल्कुल इनकर हाजिन दे। जा। जैसे के है। बाबू। कैसे रहा देई? हाँ, तोका रहा के मड़ई दे दी, अब चली तो दू जने के हम खर्चा उठाई। हैं? दे दे हियाँ आता। बतावा। बटोरत यहाँ नहु बन बटोर करती हैं। ए, लइके भागन तो ना जानेन है। मंगल है? हाँ, वही है, लइके आए हैं, कवा माई के लइके आए हैं, तो लइके भागा रहने नहीं माई के। नहीं लइके आए रहन है? हाँ, नहीं लइके भाग, हाँ, आज 2 साल से ना पता लागत है। का करे, इनका घर में हिले देहु, इनका निकारा। हम घर में इनका बहिन हिले ना दे। ये का, ये नवा नवा फैशन कइ देत है, आज तोहार लड़का करे, बिहान का हमारो करे, बिहान को नौ सही कहत है, ये सब लड़के करी हैं। बहुत सही कहत है। ये नेम में बनाए दे हैं यहाँ। हैं? हम तो मोदू से आगे होई हम तो कहते हैं इनका बहिया वहिया से जाए बा। जा, तू जा यहाँ से। जा, निकला तू जाने। कुछ नहीं। बाबू, कम कम तू समझा। हम सब समझे, समझ ले, हम सब समझ लीन, जा, जा। चला, का करबू, अब न रहा दइहें, चला कतो शहर और में का किराया उराया लेके रहवा जाए। चला, का करबे अब, का कीन जाए, चला ऐसे कमाए खाए हुए, दुनिया खात कमाती है, का चला, न रहा दइहें, 4 दिन बाद खुद ही समझ में आई।